मोटर लागे बस। अब मोटर वोटर कुछ ना लागे। लागे कसक ना लागे, इनका हम डराई गा हन का? इनका पहले तू घरे कह के आओ। चलो तू, हटो। हम साहब मोटर वोटर ना लागे कुछ। इनके सस कम देख लिए, डराई तो नहीं। हाँ, चलो। तू तो ऐसे नहीं डरा। हमें बताई। भैया। ओ भैया। हाँ भैया, के हो? का बा भैया? अरे हम कहा खेत सींचे के बा, पाइप दे देते भैया अपन। हुआ सुबेरे पाइप दे दियो यार, मुँह उठा के चलावत हो। 10 किलो पाइप ला रहे हैं, सब मंगनी में फाट गए भैया, हम पाइप वाइप ना दे पउबे। जाकर देखो वही लेके जइहें, पाइप लेके जइहें, ऊपर से हम जाई अपने लावे, मांग मांग सब पाइप फाट डाए हैं, वह देखो भूसा में सब धरी बा वैसे। ना देबो? नाही, पाइप नहीं बा, पाइप ना दे पउबे भैया। तोहरो गर्ज लागे तो बताओ। हाँ, हाँ, जाओ, लागे तो लागे, जाओ देख। पाइप मांगे चला आवत ही सुबह सुबेरे। ठीक बा, देखे हन, तुहू कुछ मांगे होबो, हमहू ना देबे। चाचा, ओ चाचा। क्या हो? वो चाचा पाइप दे दियो, खेत सींचे के बा, पर 2 घंटा में वापस करीता है। पाइप हम मंगनी केहू दीत नहीं, जेका सींचे शौक हो खरीद लावे अपन। खुश रहो चाहे नाराज रहो, सबेरे सबेरे चला आवत पाइप मांगे, जेका सींचे को खरीद लावे अपन। दिन खराब बा हमार और कुछ नहीं। एकरे खिया जाए के मन नहीं कहत हमार, हमें पता है दे नहीं। हरामी शुरू एक बार, लेकिन मांग लिए कहे बा मेहरारू तो। दादा! ओ दादा! दादा नहीं, माई है। का है बताओ, दादा दादा चिल्लाए हो? ओ, दादा नहीं है? बोलन तो दादा नहीं ना। सरसों सींचे के बा थोड़ी के, यही मोटरवा चाहत रहा काकी। मोटर? हाँ। भैया, मोटर वोटर हम मंगनी नाय दीत। अबहीं परसोइया दीपांशी के पापा लेके गए रहे, कंडेंसर बार के रख दिए हैं। अब हमें सींचे के होए तो हम बनवाई, ओके बाद सींची। माफ करो भैया, मोटर हम नाय दे सके। पूरे गांव में केहू कौनो जरूरत पड़े तो सुभाष याद आई हैं। एक ठी पाइप मांगत हैं 2 फुट के, केहू के सारे के नहीं निकरी। आयो काम परे फिर दे दिए भाई। साले का सरसों हमार सुखाई पाइप बिना, देखत पारे साल लाइत है। खेती उबारी साले का, हमरे बस के नहीं ना। अब कहाँ गए हो? हमरे बस के नहीं ना। 2 बीघा खेत साले का छा जगह में है, किंचित सरसों सींचे खोद गाँव भरे में पाइप मांगो। हमरे बस के नहीं ना खेती बाड़ी। अब झेलो, अपने बाप से कह दियो, दिए नहीं लाए की। का वाय हाड़ा इस मन का हो? हमहिन मन का है ना, 72 घरे गयन पाइप मांगे, केहू तैयार नहीं भवा देखता, केहू का हाथ मार फाट के बाय, केहू का हाथ मंगनी नहीं दीत। हमरे बस के नहीं ना, एक ठी मांग के लावा हन, यही मा से काम चलाओ। और मोटर नहीं मिला कहूँ, सींचो मुँह लगा के जाए हुआँ। फलाने हमरे नाव लिख गा हैं, कहत रहन साले का आधी अब दे दियो सब, लेकिन तू ही लहर का लगाई हो, झेलो अब चल के। मंथरा काकी के यहाँ गए रहे हो? गवा रहन, दुरिया दिन के ना देबे, उनके कंडेंसर में आग लाग गवा, बरी गवा है। अच्छा, अब्बे हम जाइते हैं, हम इंतजाम करब और जब फोन करब तो तू आयो। देखित बाटेन, तोहार सहेली हुए साथे बाजार जात हिन, खेती बाड़ी हमरे बस के नहीं न साले का, चूतिया पंथी है सब साला। दे दिए खेती बाड़ी अधिया पे, बढ़िया नरवहन तेल लगा के बैठे खाए। काकी, ओ काकी। हाँ बच्ची। हियाँ बैठी हुए काकी। हाँ बच्ची, का करी? काकी, हम तोरे ताई पलाकी लेके आई हन। हाँ। हम कहन चली काकी का दे दी। अरे बच्ची, तो ताजी पलाकी आए। हाँ काकी, ताजी ना है। और सब बढ़िया है बच्ची? बढ़िया काव बाय काकी, आजकल गाँव मोहल्ला में कुछ मांग ले तो मिले नहीं आवत है। का भा बहिनी, काहे यस बोलत यहो? अरे काकी, खेत सुखात बाटे, पूरे गांव भरे में मोटर मांग डालिन, लेकिन कोई मोटर नहीं दीस। हम कहे ना, तू बैठो घरे, अब हमार व्यवहार देखो। और हम जानत रहन कि हमार काकी मोटर हमका दे दे हैं, तो काकी बताओ मोटर कहाँ है? मोटरवा, वो रखा बा बच्ची मोटर। हाँ, वही कहा काकी। और काकी, एक बात नहीं जानियो, आज अपने बजरिया में लाग बा सेल, और 100-100 रुपए के जौन कोटी मिलत है ना कि पहिनबू तो पूरा मोहल्ला तुहिन का देखे। हेलो, हाँ, कहाँ हो? आओ, काकी को मोटर मिल गा बाय, आओ लेके जाओ, खेत सींचो और लाके वापस दो इनका। इनका मोटरवे नहीं मिलत रहा। हाँ काकी, हम काव कहत रहे? 100-100 रुपये कोटी स्वेटर मिलत बाय। मिल गया बा मोटर, अब 4 बजे तक खलिहर होइ जावे सींच के। मेहररुअन के काम ठीक रहत है, व्यवहार बनाए रहत है। कहाँ भाई? आए गए हो? वह रखा बा, चलो आओ, उठाओ जल्दी से और जाओ सींच के और काकी का लाए के दो। लो। आपन सींच लिहो, कोई के सिंचायो ना और चुपाई मार के लाए के इनका दई दिहो, ताकि आगे के रास्ता खुला रहे। काकी ठीक है, जाइत है, 4 बजे तक तैयार रहियो शाम का। चलो। सबेरे से चिल्लाए बहाए रहे हो, मोटर नहीं मिलत बाय, मोटर नहीं मिलत बाय। किंची भे बात पे तो गुस्साए जात हो, और देखो हम इंतजाम करवाए दिया। कुल मिलाए के पार साल दे दिए हम अधिया पे, एका जान लिहो। खेती बारी हमरे सबके बदले चूतिया पंथी है ई सब साला, खेती बारी कुछ पैदा नहीं हुआ। अच्छा, साँड़ लील गा के आगे। जल्दी से आओ, टिपुरे टिपुरे चलत हो, मार दिया इन बरी बाय, बस छोड़ छाड़ के चला जाब हम, जान लिहो। लेओ, पकड़ो। 72 घरे पाइप माँगे, वहीं खून खौला बा हमार। साले का दुई बिस्सा सरसों बोआए हैं। लाओ, ई पाइप बिछाओ। और सुनो, जाइत हन खंभा पे कटिया लगाइत हन, ई दोनों तार हमन लगायो। ठीक है। चले तो बतायो, मोटर देखे जायो। और थोड़ा दूरे पकड़े रहो, नहीं दूसरे पाप लाद दियो। लबर लबर आदत ना माने, वही महतरिया वाला सहूर सीखे हैं। अबहीं नहीं चला। अब? अबहीं नहीं लाग, फर्जी चिल्लाए बहाए हैं। अब छोड़ छाड़ के चली जावे, बस ये मरे वापस। थोड़ा दूर से लगाई हूँ। सबही राम के रचे हो एकदम से। अब आवा? अबहीं नहीं। अब हम छोड़ छाड़ के चला, वो बताई देता है। चिकिर घिन्ने से वही में पता नहीं का एर गेर के हैं। अब? भेजा कटोगा एक बार में नहीं समझ में आवत है, करी जाए तब वो। धर साले का, चूतिया पंथी है एकदम से। एक ठी तार नहीं लगाए पावत है। आ इधर तो हाथ बताई तहन। खाए कहि दियो थरिया भाई, बस अब यही कुछ लागे ना। इतनी देर से इनके तार नहीं लागत बा। देखियो अब का करे, का लगावत बैठी हूँ। का भाई, काहे चिल्लात हो? जब खंभवा पर से उतार दिया, का करे छुआवत है मन। हमरे बस का नहीं ना खेती बारी, ये लई जाओ, करो सब ही। सबेरे से हम मरा करो साले का, कुछ समझे में नहीं आवत। हम ना करब अब। जगह मन कहा बला करवा लियो। हम कहत रहे ना धियब दे दियो, तो इन कहत रहे नहीं कई लीन जी। करो फिर। पाइपिया बिछाए दे फिर। अब कहाँ पाइपिया बिछाए दी, वो जब मोटरवा नहीं चलाता हो, तुझसे कुछ हुआ थे? घर घर गहन पाइप मांगे हम, एक ठी अपना मोटर दबाए के ऐसा लाद दे हैं खोपड़ी पे। पाइप बिछावे, खोपड़िया बिछा दियो पाइपिया। बिछाई है। का हो, का होत बा? भजन होत बा, गौबो? आई गई तीन गोड़ ले। अरे, जौन भजनवा तू करत हो, वही भजनवा त हमहू आवा रहन यार। अरे, बगलिए खेतवा बाटे, 1 बीघा हमरो सींच देबो तो कोनो एहसान होई जाए। तो भाई भगवान तो एक गोड़ तूरिन दे। सोच देखो इनके। मोटर ले लहा से सब बैठा हम दोनों परानी खेते में, इनके खेत सींच दी। हरामी पता नहीं। अरे का यार भुनभुनात हो, जौन कहा खोज जोर से कहो, सिंचबो कि ना सिंचबो, ये बताओ। हाँ तो साफ बताई तहन ना सींचब। जाओ जौन करे हो कइ लिहो हमार। देखो जौन करे के बाटे वो पे ना जाओ, ठीक बाटे? करे के तो बहुत कुछ कह सकी। काव कइ लेबो हमार हो? काव कइ लेबो तू? ना सींचब, जाओ। अरे दादा, तू इनके मुँहे ना लागो, ये पागल है, पागल बड़बड़ाव करत है। जाओ तू अपन काम करो। तुम पागल है ना? हाँ, तू पागल हो। बूढ़ पुरनिया पाइक चाहे जौन कइ लियो, ठीक बाटे। और सींचो तू, सींचो, हम देखब कैसे तू सींचत हो साले। हरामी, जा जौन करे को कइ लिहो। और का हम पागल है ना? अरे कहे के मतलब कि उनके मुँह ना लागो, तू अपन काम देखो, शांत रहा करो। अच्छा तो ई पाइप कहाँ बिछाए का है? खोपड़ी हमरे, तुसे कुछ होई पाए? थरिया पे सिर्फ खाए कहि देउ बस, और देह में कुछ ना लागे। अब की सुन लियो कान खोल के, जाई दहन कटिया लगावे। ई कटिया जौन है दोनों तार, ये हमन लगायूं, और पाइप जौन है हुआं तक बिछाए दिहूं। अगर अब की गड़बड़ान ना तो सबके यहीं ढेर रख दिया, फूंक दिया, बर जाई, हम चला जाब। सींचू पाती फिर बलाक जेके मन कहे। ठीक है। उठाओ पाइप, ठीक नहीं है, जाओ बिछाओ। हमरे राम कुछ ना करे जइहैं। अधिया प दे दे होइत, रंग से टहरित। वही कोने ले लइ जाओ, वही गेहूँ में जाए पहले पानी, तब सरसई में आए। हाँ, खींच लियो सगरो, खींच लियो। सहुरवा से बाज ना होबू तू। ढीला उधर से। और आवे दियो। और, और, और आवे दियो महारानी। कौनो काम इनके बा, छोड़ छाड़ के भाग जा, बजा ले। ए, जवन्ना रे। यहाँ आओ। का भाई? ई मोटरवा लगाए हो, हुआँ कटियवा मा कनेक्शन ले हो? कनेक्शन तो नहीं ना। केसे पूछ के लगाए हो फिर? हैं? बिजली चोरी करता हो? फर्जी हमार दिमाग ना खराब, पुलिस होबो, अपने घर का होबो, हाथ ना उठाओ, नहीं तो पटक के मारब हिन खेतवा में। तोरे से पुलिस वाले के हम बहुत देखे हैं। ओए, ओए, ओए। लाओ, लगाओ। ससुर के बच्चा, डंडा लगाओ, वही पिटा, सब सही हो जाबो तू। देखो, वर्दी गर्मी है ना, दिखाओ साहब, हम साफ बताई थे, दूर खड़ा हो नहीं, हमरो हाथ उठिए, जान लियो, हम बहुत हरामी आदमी है ना, जाने हो। अब खड़ी होके हुआँ देखो नहीं है, छोड़ाओ। अच्छा, इनहू है ना, दोनों परानी, दोनों जने जेल जाबो। हाँ। हाँ, जाओ, जेल करवाई दिहो। सरसवा सुखात बा, ओका तोहने देखा के चाही, सरकार का नहीं देखा के चाही। नुकसान होत बा हमार, लील गा साँड़ चर लिए, पहले एके इलाज करवाओ। आहा। मोटर पकड़े आवा है चोरी से। सरकार से पूछ के बोए हो है? अरे इनके गुस्सा ना लगवा हमरे। फर्जी हमसे बोले ना, जान लियो, और इनका समझा लियो, हम पढ़ा लिखा हन, बहुत माइंडेड आदमी हन। तू अच्छा हटो, हटो तू। का भाई साहब, साहब इनके बात के बुरा ना मानियो, ये थोड़ा पागल इंसान है। देखो मैडम, पागल हमहू हन, ठीक है, हम चोरी के बिजली न जलावे देबे, सरकार हमें तनख्वाह दिया था वही के, और हमरे हल्के में केहू चोरी के जलावे, ई हमें बर्दाश्त नहीं बाटे। अरे साहब, 1 इंची भी खेत है, हम कहेन सींच दी। अरे अब सींचो चाहे जे सींचो भैया, या तो आपका मोटर जब्त होए, नहीं तो 20,000 रुपया जुर्माना दे। जे सेकी से तुहें हम जानी थे के सेके है तुहें, ऐसे नहीं आवा हो हियाँ। चाहे केहू सेके हुए, चाहे हम जाने होई, चोरी करत हो तो का तुम्हें भरे के पड़े? दफा 302 लागे। हाँ, जाओ, लगाओ, हम भरब, हटाओ। अच्छा, तू शांत रहो। हम शांत ना रहबे, रुको, हम विधायक के लगे लगाइत बाटेन। अब भाई, हमार पहुँच तू का जाने हो? मिला रहे भाई, रामायण के जो है उद्घाटन करे आवा रहे, नंबर आपन पर्सनल दिहिन है हमें। साहब नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और ठीक है? हाँ, बढ़िया है सब। का भाई, मामला है? पहुँच से बाहर हैं। मामला यही है कि आपके गांव में बिजली की चोरी हो रही है, हमने इनको रंगे हाथे पकड़ा है। अब ये जेल जाएंगे, मोटर जब्त होगा या 20,000 रुपया जुर्माना देंगे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो देख लिए, जौन 10, 20, 50 हजार रुपया लागे, ले लीन जाए, मामला निपटा लीन जाए। हाँ, बहाती बा हियाँ, बहाती बा, तुहूँ रोप लियो। बहाती बा, हमें पता है के सेके है, भूसा के ऊपर लीपो ना जाने हो, ऐसे नहीं भगवान तो तीन गोड़ दे दे हैं यार। देखो तो साहब, हम तोहरन पक्ष में आवन भैया, साहब हमरे परिचय हैं। साहब, हम गड़बड़ पहचाना गए ना आप हम। हाँ, हाँ, पहचाने, पहचाने। हाँ। ये समय नहीं आओ थाना पे, कहूँ दारू पी के गिरत ना हो, हमें लागत बा। साहब, दरअसल बात ई है ना कि ऐसे तो पैसा थोड़ा कम रहत है। अब 35 हम लगाई, 35 पाँड़े से लगवाई थे, तो उतने हम जनाबे नहीं करते। जब जनात नहीं तो कहाँ कुछ कर पावे, बताओ। नहीं, नहीं, ठीक है, ये बताओ, ये बदतमीज आदमी है, इनका क्या किया जाए? देखो साहब, हरामी तो सार है ये बाटे, एक से सारे से कम से कम 40-50 हजार रुपया लियो, नहीं मोटर लेके चला जाओ सारे के। हाँ, देखो, उतना नहीं, लेकिन 20,000 तो जुर्माना पड़ेगा इनका। हाँ। देखिए, या तो 20,000 जुर्माना दीजिए, तो मोटर हम जब्त करेंगे। हमें ना दिखाओ, दिखाओ अपने थाना पे और इनका दिखाओ। तोरे ऐसे पुलिस वाले के ना नौकरी से चाट लेबे हम, जाने हो? चूतिया समझे हो हमें? जाओ, पानी लागे। देखो साहब, कतना हरामी बा सार, ई पैसा वैसा दे ना पाए, एक काम करे के मोटर सारे के उठवा लियो। हाँ, ठीक कहा था तुम। हाँ। ए, हेलो, ए, गवर्नर। मैडम, देखिए, आप समझदार लग रही हैं हमें। 20,000 रुपया देंगी कि हम मोटर ले जाएं, और नहीं तो हो जाएगी 6 महीने की जेल। हम ज़्यादा बात नहीं करते हैं। दादा, काउ कही? अब देखो, का करबू बच्ची, देखत कैसे बतियात हैं। ये साहब सुबह हुआ, इनसे ये बतियाए के चाही। अरे, ये काम करो, मोटर दे दियो, जौन कहत हुआ ले जाए, पैसा तो तू दे ना पउबू। हाँ काका, तू सही कहा था। हाँ, उन्हें 6-7 महीना के जेल हो जाए, पता चले हुआँ मारा जाए, का हुए, ठंडी के मौसम बा। हाँ दादा, ठीक है। हाँ, बाकी जस तोहार मन कहे भाई, हम काव कही, ऐसे हमरे ऊपर बिगड़ा रहत है। मोटर लागे, मोटर लागे बस। अब मोटर वोटर कुछ ना लागे। लागे, कसक ना लागे, इनका हम डराई गा हन का? इनका पहले तू घरे कह के आओ। चलो तू, हटो। हम साहब मोटर वोटर ना लागे कुछ। इनके सस कम देख लिए, डराई तो नहीं। हाँ, चलो। तू तो ऐसे नहीं डरा। हमें बताई। देखो साहब, उ सार तो हरामी बाटे, लेकिन भौजी देखो सुंदर मुंदर है, और हम चाहित है कि श्रृंगार रस में करुण रस ना आवे। और मोटरो पहुँचवावे के होए तो एक काम करो, हमें थोड़ा सोम रस के लिए 70 रुपये के आवश्यकता है, उससे हमरे अंदर शक्ति आ जात है। ठीक है, ठीक है गबड़ा जी, 70 रुपये आपको मिल जाएगा, ठीक है? हाँ। अभी हम फोन करते हैं हवलदार को, बुला के इसको पहले मोटर उठवाते हैं। हाँ, हाँ, हाँ साहब, बस खाली सोम रस के लिए 70 रुपये। हाँ, हाँ, ठीक है। हेलो रामशंकर, हाँ, एक यहाँ पर वो भेजिए पिकअप, मोटर उठवाना है। ठीक है, चलिए आप चलिए। ठीक, ठीक। साहब नमस्ते। नमस्ते। हाल चाल ऐसे बतावा करो, कहियो आओ घर हो साहब ना। अच्छा, चलिए, चलिए, आप चलिए। हाँ, साथे बैठा जाए, थोड़ा उठना बैठना, हमहू चार मनई से कही कि हमहू साहब के साथे बैठी थे। ठीक है महाराज, चलिए आप, हम मोटर लेकर आ रहे हैं। अरे सुनत है, आज बहुत खुशखबरी वाली बात है। ठीक है, एक जने ससुर मोटर लगाए रहे, पकड़वा देहेन पुलिस का बुलाए के। एक काम करो, कथा सुनो और चार बाभन खवाओ। आज हम बहुत खुश हन। हाँ, आओ बैठो, बैठो, बैठो। बहुत बढ़िया किए हो तू, ई काम बहुत बढ़िया करे हो तू। जे कनेक्शन लिए रहे, उ कुछो ना चलाए पावे, और जे कनेक्शन नहीं लिए है, उ कटिया फंसाए के चाहे जब चलाए ले। बहुत बढ़िया काम किए हो तू। यही मारे तो हम पकड़वाए नहीं उनका ससुर का। वैसे कीके पकड़वाए हो? सुभाष दोनों परानी, उनसे हम कहेन कि हमार खेत सिंचाई देउ, 1 बीघा गेहूँ हमरो बाटे, कहेन ना सिंचउबे। तुरंत पुलिस के लगे फोन किया, 100 नंबर पे पुलिस आई, मोटर उठा के लेके गए। सुभाष के बहुत, सुभाष? हाँ। सुभाष के? अरे सुभाषवा आपन मोटर लेके गवा रहा। तो? तो का? मती वती कहाँ रहा थे तोहार? पिए विए रहे हो का? हमें पता है तू एकदम सनका हो। अब चार बाभन बुलाए खवाओ और कथा सुनाओ। है जकटऊ, ये आपन मोटरवा नहीं पहचान पउते, यस नशा में रहत हैं। अरे हमें का पता कि हमरे घर में एक ठे कुकुर बा जौन धान के चौरा बैठी रहत है, सबका जौन पावत बाँट दियत है, जैसे ओकर बाप लाग भाई रहा है यहाँ पे, हरामीन कहूँ पे।